का डॉक्टर साहब, तू भैंसी के दवाई करत है का गाय के? अरे यार, ओका हमें बता दे रहा ना कि मरीज एक दू गोड़वा है। अरे तो फिर जब भैंसी गाय के दवाई देते दवाई तो का करे फिर, जो ना हुआ दवाइया दे दे। ए, कहाँ चले? ई का? जात पेट पिराता है। अरे बे तो यार ठीक रहा, नहीं का खाई ले भाई। अरे जौन बरतिया में गए ना तो छोला भटूरा खा ले रहे, अब फ्री मिलत रहा नहीं खा ली। अरे तो का करे इतना खा ले जब जो ना जानता हमारा पेट गड़बड़ात होई तो। अरे जाते नहीं गड़बड़ाई जी ज्यादा। अच्छा जा जल्दी। रुका देखी डॉक्टर ला। रोगी मिले हर मंगलवार, डॉक्टर चड्ढा, मोबाइल नंबर 9425354825 की लगाई है। 9425354825। बताइए यार, कौनो ग्राहक नहीं ठिकात है यार। इस तो डॉक्टर साहब कहाँ कौन नंबर धई दे हैं, हमार जल्दी लगबो नहीं करता। लेकिन फिर से लगाई। हेलो। हाँ डॉक्टर साहब। हाँ। अरे जौन है तनी चला उतनी घर में जौन है पेट पिरात है। अच्छा। केके पेट पिराता है? अरे घर में है भाई। ठीक है। कितनी देर में आई जाता है? कौन गौना में है? कौन गौना अटे? अरे यही चौगुड़ी में आवे क्या? चौगुड़ी। चौगुड़ी में। ठीक है, 10-12 लीटर पानी के दे गरमाए रहा है। हाँ ठीक है, गरमाओ। जरूरत लागे ना ओके। हाँ, हाँ। सर्दी जुकाम बा होए भगावे खातिर। ठीक है, कितनी देर में आई जाबे? आए मांग चला कि आधा घंटा में पहुँचत ही। चलो ठीक है डॉक्टर साहब, तनी जल्दी करो। एक ही मरीज देखत ही ना, बहुत बीमार है वो। मर जाए तबो ठीक है। चलो ठीक है डॉक्टर साहब। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे यार, तू घर इतना अंदर बनल है यहाँ यार, कहाँ हेरत हेरत तबहीं गई हम पहुँचे यार तोरे खियाँ। का वहाँ हेरत हा तू? अरे यार, हम चड्ढा वाले डॉक्टर रही ना। अच्छा, डॉक्टर साहब। हाँ। बैठा, बैठा, बैठा। अरे यार, इतना अंदर काहे बनल था घर आई? अब का करा जाए फोन? तो ये बतावा। हाँ डॉक्टर। ओके, चाल वाल सब सही है? चाल वाल तो डॉक्टर साहब एकदम मस्ती है, बहुत बाकायदे भागत है। दोनों गोड़े से एकदम सही चलत है? हाँ, हाँ। तो कतो कुछ उल्टा सीधा नहीं करे रहन है? अब अरे जैसे आई जात है सर्दी या जुकाम आटे, बुखार आटे, ये सब आई जात है। तो डॉक्टर साहब, ई हम पहले जानत होई, त हम तोहका का करे बोलाई था? अरे पहले यार, न कर ली दवाइया। वही चीज एक तो सलाह करत ही, वही चीज तो बतावत है तू कहा। तो ठीक है, ओका जा देखा। हाँ, तो जाके पानी वानी गरमावा। हाँ डॉक्टर साहब, हम चलते जो ना कह दे पानी वानी गरमावा फिर। हाँ, तो चला मरीजवा देखा जाए ना। हाँ ठीक है, हम पानी गरमावत ही। हाँ। हाँ। और चला फिर मरीज देख लियो का, और टपक के दवाई दे दी, एकदम आराम हो गया होगा। चलो। एक खुराक में आराम होए। ठीक है। मेरे दवाई दे, अच्छे अच्छे आराम हो गया। चलो ठीक है, चलते पानी गरमाओ। हाँ, चला गरमाओ। चला हो, देखी मरीजवा कहाँ बा? क्या बात है डॉक्टर साहब? कहाँ बा? क्या नहीं? अरे यार, अच्छा फंसा दे भैंसी के डॉक्टर, मने दिखाओ। क्यों रे? चलो, चलो, बात है, तो थोड़ी तरह की बात नहीं। कहो। हाँ डॉक्टर साहब। पानी लाया हो? लाओ तो डॉक्टर साहब, गर्म होता है। कहाँ गर्म होता है? वो अंदर वो। कहो घाम में धरे यहाँ गर्म हो गए? अरे नहीं डॉक्टर साहब, हो गया, हम जाते लेके आओ। जा जल्दी लेके आओ, फिर देखा, देख ली कहीं। हाँ, देखा मौत लेके। गजब फंसा दे हैं यार। हाँ? भैंसे डॉक्टर है सारे को मने दिखाया कहाँ, गजब झंझट है, बेइज्जती न करे, लेकिन लगा दे आराम से हो जाए चाहिए। दवाई दे दिए दिन का हम। लावा यार जल्दी पानी, देर होत यहाँ यार। हाँ, डॉक्टर साहब। जानता है? डॉक्टर साहब, इतना पानी का करबा मंगाई के? ई का बा हो? हाँ? ई का बा ले, ई लेकर आवत हा? सुई लगावत हा डॉक्टर साहब, कस डॉक्टर साहब? हाँ? अरे नहीं, तू दवाई दे, झरे दे, झर जा दे। हाँ? नहीं, झरे दे तू। चुप रहा। नहीं यार, पिरा यार। चुप रहा यार, ऐसा काम ना करे के चाहिए, जानता है? ना यार, लगवाओ ना यार, ना झरे दे तू, हम सही हो जाओ, दवाई दे यार तो। अरे यार, एकदम सही हो गया, दवाई जानता है, एकदम जब लगौबे ना, तबे तो आराम हो यार। नहीं, नहीं। डॉक्टर साहब अच्छा है। नहीं, नहीं, सुई का बंद है, हमका दवाई दे दे, नहीं झरे दे ना। जानता नहीं हो रहा यार, नहीं, नहीं। अरे लगा दे। दवाई दे दे, नहीं रहा दे। इनका रोका यार। जानता है? ऐसे नहीं हो रहा यार, जानता है, हमारे लगाए जानता है, एकदम आराम हो जाए यार, जानता है, परेशान ना हो। दवाई दे, डॉक्टर साहब ना जानता है, न लगाए तो रहे दे। दवाई दे, नहीं झरे दे, मार के। रुक जा, रुक जा, पहले दवाई दे, सुई न लगाओ, पहले चेक करे जा, का पता देखी तो आराम हो जात हो का, ताला वाला लगा के देख ली। पगले हैं का डॉक्टर? डॉक्टर साहब, ये ये अपने लगा होता। हाँ? अरे यार, ये मैं जानता है, स्पेशलिस्ट डॉक्टर है ये। ये का तुम्हें तो पता नहीं यार। हाँ? एका जानता है, लगाए के भाई धक धक जोर का सब आराम हो जी। धक धक? हाँ। ये क्या घोटता रहे ना का धक धक? एका या डॉक्टर साहब, तू का ओकर इलाज करता है कि तू अपना गाना सुनत है? लीड ना हो, आला आता है माई। अच्छा, आला है। का बात चमकत है यार, हमें चेक करे दे, देखी सर्दी जुकाम बुखार तो नहीं बा। करंट मारत है यार। डॉक्टर साहब, एमा का है? हाँ? एमा करंट लिया का है? एमा? हाँ। ई कैसे लिया ले क्या यार, करंट मारत है? ई करंट नवा, ई जोन जैसे निमोनिया हो गया है, हाँ, हाँ। जैसे बुखार आ गया है, कोरोना हो जात है जैसे ना, वही हिसाब का चेक कीन जात। तो डॉक्टर तोर कोरोना भाई? हमारे नहीं भा यार, जैसे तू मरीज है ना, तो का का भा है? हमारा पेट पिराता है। कहाँ पेट पिराता है? देखी तो पता बात नहीं फर गया है। करंट मारता है। एका जानता है? बिना सुई लागे ना आराम होए। हटावा तो, बिना सुई लागे ना आराम होए। तनी घुसेरा, बस ज्यादा ना घुसेरा। नहीं, दवाई देने के डॉक्टर साहब, जराते हैं तो रहा दे, जो ना इनका दवाई दे दे। हाँ? तो यार जानता है, इनका हम, अरे यार, यही दवाई रखे रहे यार, पूरा आइटमो नहीं देखा। जा, एका जानता है, एका आधा सुबेरे खवा दे, आधा संझा के खवा दे, हाँ, हाँ। आधा 10 बजे खवा दे, हाँ। आधा 3 बजे खवा दे, हाँ। आधा 4 बजे खवा दे, सब चुप करके। डॉक्टर, ये तो दवाई देता पूरा एक हफ्ता ही, एक हफ्ता ही तो लाग गई। तीन दवाई कै दिन की दिया था? अरे यार डॉक्टर, हम एक तू यहाँ। नहीं डॉक्टर तो डॉक्टर चट्ठा वाले हम एक तू यहाँ। नहीं डॉक्टर, तू नहीं। हमें ये ना? हाँ। हाँ, तो बस समझा करा सारी बात ना। पूरी चीज तुम्हें बताई, लेकिन तो समझ नहीं हो। तीन दवाई के हफ्ता चली? एक जब तक वहाँ पेट ना सही हो जाए, या तो एकदम दौड़े लागे, या तो एकदम सही हो जाए, तो हमें लगे फोन करा। हाँ, तो ठीक है डॉक्टर साहब, जिससे जो ना है आराम हो जाए, फिर बतौबे हम। हाँ, एक जैसे खा ली है ना, जैसे जैसे होए, ओका हमें बता दे, दवाई एकदम दे दे। ठीक। एकदम फर्स्ट क्लास दवाई है यार ये। जानता है, एमा जानता है, कपिल देव दे रहे, सचिन तेंदुलकर के दे रहे, एकदम खाए के एकदम जैन हो गए। कपिल आराम हो गया? आओ का, देखा एकदम मैं से संन्यास ले ले हैं यार। चला ठीक है। ये तरह कहाँ खाबे दवाई? ये तरह खावा जात है। बग्गी को कसम बावत है यार, कैसे है तू, हमें समझ नहीं आवा। इनका दवाई खाए गए सर। कहाँ दवाइये दे दे हमका? ठीक है। हैं? हाँ। का बा डॉक्टर साहब? अरे यार, कहानी का यार, गल गया यार। क्यों रे? हैं? अरे यार, गड़बड़, बहुत गड़बड़ हो गया यार। इनके जो सुइया लग के रहे ना, हाँ। वो यार हमारे यहाँ गड़ गया यार। का डॉक्टर? मुँह बावत है यार, तो हमें सुई गड़ गया यार, तू भौंका कर मुँह बावत है यार, तू बहुत। का डॉक्टर यार, तू ऐसे मरीज के लगबे सुई, तो अपने लगा लेबे। अरे यार, अब भूले में रखे रहे यार, हमें गड़ गया यार, जानता है यार, देखा। डॉक्टर चड्ढा की सुई नहीं से मार पर जब जबरदस्ती हमरे करबे तो का ना होए तोरे साथ। डॉक्टर हम तू है। डॉक्टर चड्ढा वाले हम है ना? हाँ। तो फिर भाजी बात दिन कर हमसे। अरे डॉक्टर, चड्ढे तो दूसरे के लगे गए, तो अपने भोंक दी। अरे यार, जब रखे रहे, कानी कहाँ से गड़ गया यार, बहुत तेज पिराता है। पूरा घुसी नाहीं पूरा? अरे यार, तनी के घुसी, लेकिन अब का बताई हम। चलो, शुक्र मना, पूरा ना घुसी। अरे यार, का बताई, अब कुछ नहीं करते ही भाई, हमारा एकदम हालत खराब हो गया। अब हम ला पैसा दे, पैसा। देखा नहीं जा, जब गिर ना पड़ा तो। भाई, एक घंटा मार के बाहर हो गया था। तो गिर पर बतावा था। जैसे हम दारू गांजा पे ही तो गिर पर करत है। ला दे। अब हम चलते ही अपने घरे। ला, आप पैसा नहीं दे दे। ले। ठीक है, कोनो बात नहीं, बहुत बढ़िया है। चलो डॉक्टर साहब, जा अपन करवा ले जांच, डॉक्टर होई चड्ढा। हम अपन जांच नहीं करवाई, फालतू बात नहीं करा यार, मैं गल गया है यार। जबरदस्ती जब लगोगे तो का होए? तोहरे कारण सब होता है। जा तो हुआ, जा। चली देखी दादी खिया, उनके खिया देखी कैसे आराम है गुनगुन की। अरे क्यों उनके खिया देखाते नहीं बाटे यार, हम का बताई कहाँ कहाँ टहरी हम। हाँ, ई तो भागत गया है यार, इते बहुत नीक बचिया है। चुप रहा, तुम्हें दवाई दे, तू आराम हो गया तो का। हाँ? ये छुए तो एकदम टन यहाँ एकदम चलत तो है। का बताई, कुर्सियों बहुत बढ़िया दे हैं सब। ये लगावे का है का? हाँ दादी। के आ भैया? आवत है, बहरवा निकरबू तो देखबू के आते का का करती है अंदर वैसे। हाँ? हाँ यार, एमा दवाई पूरी तरह भरी है। आ लगा दे, ये तो बछिया चलिन जाए, ये तो रहबे चली। जौन जौन सुई लगाओ यार, जौन जौन सुई लगाओ ना यार, बछियो जाने, पड़ियो जाने। हाँ, तो हमरे सुई लगा एकदम दौड़े लागे। जौन जौन सुई लगाओ ना कि यार गइयो जाने, पड़ियो जाने। जौन जौन सुई लगा दे कि हाँ, तो फिर ये तो ऊपरे चली गई, ये तो रहबे करे। अब मनई के लगा दी थे ना, तो मनई तो एकदम से टांग चारों गोड़ ऊपर कर दिए। हाँ, तो अब एकदम सही सही एकदम पकड़े वही। जौन सुई लगाओ दादी, ए दादी। के आ भैया? अरे, अबू देखबू तो डॉक्टर। दादी। हाँ। बछिया का आराम है तोहरे? नहीं। हाँ? नहीं। का भा? अब आराम है, का जानी कौन दवाई देते, आराम आराम कुछ नहीं ना। अरे तबे भतिया दवाइया दे रहे तो एकदम सही चलता रही से। का भा है? का भा बाटे, एका देखा का भा बा, कानी कौन दवाई देते हैं? हमका जान पता लुटेरू है का? अरे राम, राम, राम। अरे हम डॉक्टर है दादी। अरे लुटेरू है। डॉक्टर ये लुटेरू होबे करत है। इतना नहीं बोले के चाहिए तो का, हम डॉक्टर जो है। हमार बच्चा ठीक ही नहीं ना तो और काम कर, तू तो पैसा ले ले, अब हम परेशान ही। ना है, बिना दवाई के पैसा नहीं लीत भाई। देखा इतनी दवाई तुम्हें दीन है हम, हाँ। इतना सब चीज दीन है, खवाओ पियाओ सब, इतनी जबर हो गया है, दूध दुहत गया, का बताइए और हम। हाँ? एक दे दे ही। हाँ। हाँ? हाँ। दवाई वाई खवाई जाओ, अब पैसा दे दे हमें। हमें हर जगह हमें लड़किया बच्चा है कि पैसा लागत है नहीं, दवाई ले दे ही, पैसा दे हमें 200 रुपया। अच्छा। हाँ, हमें 200 रुपया दे, ओके बाद चलिए अपने घरे। अच्छा। का डॉक्टर साहब, हियाँ का करता? अरे यार, देखत हा, गाय के, भैंसी के दवाई देता ही हम। हाँ। का डॉक्टर साहब, तू भैंसी के दवाई करत है का गाय के? अरे यार, ओका हमें बता दे रहा ना कि मरीज एक दू गोड़वा है। अरे तो फिर जब भैंसी गाय के दवाई देते दवाई तो का करे फिर जो ना हुआ दवाई दे दे। अरे तो हुआ दवाई हम दे दिन तू का हम अब ले जाके ओकर दिखा दे, अब डॉक्टर, अच्छे डॉक्टर के दिखावा तू। हम यार जब भैंसी के डॉक्टर है, हम गोरू के मनई के दवाई देबे तो का होए हो? तो पैसों दिन पैसों ले ले है, बतौबो ना भैया को आखिर के गाय भैंस के डॉक्टर रही। देखा भैया, बिना हम खाली हाथ हम नहीं लौटी, जहाँ जाई थे खाली हाथ नहीं लौटी था, बिना पैसा ले आई से लेके। तो ठीक है, वो पैसों हमें दे, तो हम जाते दिखा दे। अरे यार, कस पैसा तो है। यार, दवाई नहीं यार, एकदम हमारा दवाई पैसा खर्चा भाई, हमारा दवाई दे दे तू। अरे यार, परेशान करत है तू हमें यार। एकदम पैसा दे तू का, दवाई दे तू का, हम जा खवाओ का आराम ना हो बताया। का यार डॉक्टर, जो ना कल से खवाए ही, परों से ओकर आराम ही नहीं होता है। अरे तो अब लग जाओ का अच्छे डॉक्टर के दिखावा, स्पेशलिस्ट के दिखावा, जहाँ ऐसे ही लखनऊ बम्बई दिखावा, उनको लग जाए कि यार हमारे डॉक्टर चक्कर में पड़ा बात है यार। चलो डॉक्टर, देख ले तू। जा तू देख ले, जो देखेगा, तू दवाई दे दे, चल जाता तू। ए दादी, हाँ। तू दवाई वाई ले खो, तो बतावा चली हम, नहीं तो हम जाती अपने घरे, मुख देर होती है। अबे दे दे वो खुराक और का बताई। ठीक है, पैसा लेके आवा, तुम्हें दवाई देते हैं। अब पैसा तो नहीं ना उधार है, और जब फिर बाद में आया तो ले ले। हाँ। अच्छा। हाँ। ठीक है, ले दे, एक डिब्बा एका पिया दियो एक दिन में। अच्छा। हाँ, एक डिब्बा एका एक दिन में पिया दियो। अच्छा। एका जाती है 10-15 रोज पियाऊ। अच्छा। हाँ, जरूरत पड़े पर तुहू पी लिहो, तुहू पी लिहो, अच्छा? अच्छा। हाँ, एका जाती है, एका खाए लिहो तो। हाँ? एकदम तगड़ाई जाबो। अच्छा। हाँ। तो दादी हो। हाँ। तोहार 2000 रुपया होइ गया है, लेके आवा, फट से लेके आवा पैसा। दवाई लेहे यही, अब उधार बतावत है, उधार लेहे यही, और दे देब दवा। दवाई वाई न देब आपन तोका हम, हमार दवाई दे दे, तो उससे परेशान हो जाए। तुका दवाई दे दी थे, तो एकदम से कोई चीज होत नहीं है। ये इतने दवाई दी तुका हम, हमारे लड़के बच्चा हम, बतावा हम का करबे हम? हाँ? इसे सबसे परेशान हो जा तू अपने घरे, हम जाते अपने घरे। ठीक है, नहीं दवाई देहा, दे के लइ लेहा। ठीक है।